अरे दीदी, चला जल्दी, देर ना करा। हाँ, रहि जा भैया, 2 मिनट, आइ गएन, आइ गएन। का दीदी, पता ना केतना टाइम लगावत ही, तैयार हुए मा 2 घंटा से सजत ही, तब अबहिन तक रेडी नाहीं भयू। हाँ, चला भैया, चला, आइ गएन, तैयार होइ गएन। हाँ, चला दीदी, टाइम से चला, निकर चली अब, ताकि टाइम से लौट आवा जाए। काहे से भाई शॉपिंग वापिंग करे बहुत टाइम लागे। न साला बहुत भीड़ होए, बहुत भीड़, बम्पर भीड़ होए बजारे में। अरे भैया, यही मारे अपने सब इतना सबेरे तो निकरत है, तने जाए के हुआँ आराम से ठंडुकई से खरीद ली कुल सामान। अच्छा, लिस्टिया उस्टिया बनाया है कि वैसे चलती है? हाँ, हाँ भैया, लिस्ट उस्ट सब बनाए हैं, खाली चल के खरीदहिन के बा। अच्छा, तब आओ बैठा दीदी, चला जाए फिर। हाँ, हाँ भैया, चल। अरे, ई मोटकी कहाँ सजी धजी के निकरी बा, बिना उखवे, बिना उखवे? नैहरे तो नाहीं जाती बा चुलबुलवा क माई। का मोटका नैहरे जा, वहीं मौज करा। वैसे ज्यादा मौज तो अब हमार होए। हाँ भैया, अब जाए के पूरा आजादी मिले, बढ़िया तगड़ी पार्टी होए नए साल के। वहीं बुलाउब घरे सब मिला का, वहीं तगड़े में पार्टी करब दारू मुर्गा का। हाँ। बढ़िया मौका मिल गया बा। ए चुलबुलवा क माई, अब आए मजा। अरे अब मनौबे हम नया साल भैया खुलेआम हो ना। हाँ, अब मनौबे नया साल भैया हम खुलेआम हो। अब ना केहू के डरी बा ना कुछ। ए भैया, अब ना मेहरारू के डर ना कुछ, अब पार्टी होए झकास। या ना, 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 ना। तु, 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 तारारा, तारारा। आइ जा, अब चेलवन का बलाई, दारू मुर्गे के व्यवस्था करें, ओकरे बाद पार्टी होए तगड़े में ही। पहले छेदी काका के बलाई है, नियन कलाकार तो नहीं हुए। हेलो, हाँ छेदी काका। हेलो, हाँ बेटवा, बतावा। अरे का बतावे के बा राजू, आज जनते नहीं नया साल है, तो राजू पार्टी होए के बा ही झकास है। हाँ, हाँ, उ तो पार्टिया होइन का बा बेटवा, लेकिन अबहिन जगहिया नाहीं बताया कहूँ। हम तो कहत है ये नहीं, काली दिन के मड़इये पे चला, वहीं कई लिए जाए पार्टी जानिया, केहू के पता ना चले। अरे छेदी काका, काली दिन फाली दिन के मड़ई वड़ई छोड़ा, आवा यहीं हमरे घरे पार्टी करा जाए आज। हाँ। अरे भैया, कैस बात करता है राजू, दुल्हनिया बाय ना घरा, दारू वारू मुर्गा उर्गा देखे तुरंत बरी जाए राजू, गुस्सान हो जाए। तो मारे, हमारे सबका मारे, नया साल होइ जाए हमारे सबका। अरे छेदी काका, ओका चिंता ना करा, मटकी चली गई नैहरे भाई का। हाँ, आवा, पूरा रास्ता साफ बा, घर पूरा खाली बा, भाई नहीं अकेला। आवा, आज यहीं हमरे घरन पे होए नए साल के पार्टी। अच्छा बनवारी बेटा, पूरा हो, चली गई दुल्हनिया नैहरे। हाँ छेदी काका, जल्दी से पूरा गैंग लइके आवा। सुखा उखा का पुतैया उतैया कुल का बलाई लावा। और इंग्लिश उंग्लिश मंगाए है ना, रखे हैं लुकवाई के। हाँ, वो ले आया, ओकर बाद चिकन उकन बनाओ जाए, ठीक है? ठीक है बेटवा, ठीक है, आवत है, आवत है फिर तो। वाह बेटवा, गजब मौका मिला हो। नए साल पे तोहार मेहरारुओ चली गई नैहरे। यस मौका जान लिया, साल में कब्बो कब्बो मुँह नसीब से मिला था। अरे त का छेदी काका, हमार नसीब खराब थोड़ा बा, लागत बा यही नए साल पे हमार नसीब और जागे वाला बा। 2023 में लागत है हमार किस्मत चमके तगड़े में। अरे जरूर चमके भैया, जरूर चमके। 2022 में नाई चमकी तो 23 में तो चमकबे करे। अच्छा बनवारी बेटवा, अब टाइम वेस्ट ना करा, पहले एक एक पैक लगावा, ओकरे बाद चिखना उखना खाए के फिर बतिया जाए मजे से। हाँ छेदी काका, पार्टी शुरू करा राजू। ई खा के मुर्गा पी के बियर बोला जाए हैप्पी न्यू ईयर। खा के मुर्गा पी के बियर बोला जाए हैप्पी न्यू ईयर। हाँ, अब ना बाटै मेहरारू कै हमका कौनो डर। खा के मुर्गा पी के बियर बोला जाए happy new year, happy new year. Happy new year भैया, हैप्पी न्यू ईयर हमारे वाली सबका। भैया, आप सबका बनवारी पांड़े एंड पूरी टीम की तरफ से नए साल के हार्दिक शुभकामना भैया। आप सब हमेशा खुश रहें, हंसत रहें, मुस्कुरात रहें और देखत रहें बनवारी काका कॉमेडी। हाँ भैया बहिनी, हमरे तरफ से नए साल के बहुत बहुत शुभकामना आप सबका। आप सब हमेशा खुश रहें, आबाद रहें। हाँ, तो शुरू करत जा हो नए साल का जश्न। आह, मजा आइ गई। तो राजू चढ़ाई लाग हो हमरे। जाते यार यादव, हाथी अस देह वही के राजू, अबहीं एक्कई घूंट में तोरे चढ़ी गए। अरे वाह भैया, इंग्लिश के मजा अलग बा, जाने हो बनवारी भैया। अरे तो सारे पुतैया यही मारा तो चंदा इकट्ठा कई के व्यवस्था करे है दारू मुर्गा के। सारे देसी फेसी में कौन मजा बा? नए साल पे सारे इंग्लिश चले चाही कि देसी और फेसी? आह, वाह बनवारी बेटा वाह, आज के पार्टी तो जिंदगी भर याद रहे हमें। अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। हाँ, यदि काका, अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। तुम हमको पिलाओगे तो बिना पानी मिला के पिएंगे। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। अरे जाता बनवारी बेटवा, हम तुहका ना पियाउब अपने माँ के राजू, अपन शीशी का अपना पिया तू। अरे जेदी काका, अरे लहरा के पिएंगे, लहरा के पिएंगे, नए साल पे तो पार्टी मना के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। अरे भैया बनवारी, लागत बा तोरे चढ़ी गए हो का? अरे 10 सारे पुतैया, हमरे का चढ़ी बा? एक बोतल मतलब कुछ ना सारे, हमारे कोटा बहुत बा। अरे त कोटा बहुत बा बनवारी भैया, तो पिया और पिया, काहे रुक गया? अरे पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। हाँ, पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे छेदी। पी ले, पी ले, ओ मोरे पुतई, पी ले, पी ले, ए बनवारी। अरे चुलबुला के माई कहाँ से बोली हो का? अरे तोहार माई के बोलत हई हम। 1 घंटा से हम बाजारे का गए रही, देखा पूरा घर का धुआई दे आ तू। अरे चुलबुला का माई, ये भगवान, दारू मुर्गा के ये पार्टी मनावे लगे तो रह जा, तुमको बताई थी। अरे नहीं चुलबुल के माई, मैं दारू छुआ नहीं हूँ, मैं दारू नहीं पिया हूँ, तुम देख लो चाहे। हाँ, वो तो दिखाता ही बा तू दारू नहीं पिए है। पी के ठुल्ल भा, कहता दारू नहीं पिए है। आई जा, तोहार दरुइया हम उतार दी नीक के, तोहार नया साल मनाए दी थी। अरे सुखे बेटवा, चल भाग सारे, हिल ना है तो पर सबका नया साल सारे पुरान कइ दे दुल्हनिया। अच्छा दी काके, चला, चला, ये निकला कल्ले में ना मार रही है भौजी। तोहार एकदम दिमाग खराब होइ गा बा, फिर से दारू पिए लाग्या। अगर बा तुमका फिर से प्रसाद दिए पड़े, चौका बेलना झाड़ू मार बिना पाए तो सही तरह न होबा। अरे चुलबुल के माई, काहे गुस्साता हो? आओ, अब नया साल मनावा जाए। अरे आओ नवा साल मनावा जाई, ए चुलबुलवा के माई। अब तो बनवारी एक सारे भद्दर है बा, हमें लागत बा। अरे काहे बाटी इतना सारा माई, आओ चुलबुलवा के माई। रही जा बेलनवा लइया,